अच्छा, हम कब से बैठी हन कि चलो दोनों जने खावा जाए, लेकिन तू खाई ना उठते, पता ना कौन तोहार आदत खराब है। अरे खाना हम कब न बनान, ठंडा जात हो, मजा आए खाना में, ठंडा जाए तो। अरे गरम चीज मजा आवत है। अबहीं हमरे भूख ना है ना। आग क्यों लगाई तूने सर्द सर्द पानी में, क्यों मुझे जलाए ऐसे तू भरी जवानी में। आ के कहत तू जवान बाट्या? दांत भाड़िया कौ नाही, गाल चुचुक के बैटरी भावा, तो जवानी चढ़ी बा? जात्या बुढ़ौती में तो छठियान है का? अब के कहा तो सर्द सर्द पानी में आग लाग जात है। मचिसिया लाई लगउबो? अरे गाना आता है, पानी में आग लगावे जाती हैं। गाना? तो तू जानते हो कि हम पानी में आग लगावे जाता है ना? हमें का पता, हम का एक बंडल मचिसिया कल खरीद के लेके आया है, कौन तोहर भरोसा? हाँ, वही पनिया में अगिया लगावता है। हाँ, तो चलो खाओ। नीक नीक मूड बनाए रहन गावे। अब की बार सनकियो ना, बोलियो ना, अच्छा खासा मूड बनाए रहन गावे, तय तो हुआ। आ का करे बोलब, हमरे कुकुर काटे बा। हाँ, तब की बोलियो ना। ना बोलब। अरे रई, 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 रई। अरे हो देखा, गई, गई, गई। का हो गई रे? अरे हो देखा, वही सड़किया पे गड़िया सब जाती हैं। अरे हम बिरहा के अलाप आए सुर भर रहन तो हमें गाड़ी देखावती हैं। अरे एक ठो फॉर्च्यूनर लेके जात रहा ना, वो हम कहे देख लिया, गई, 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 नहीं निकल ही जाए, देखाओ को ना पउबा। धन्य हो भगवान, पागल एकदम।